हम तोहर बिटिया है। सुना, ऐसे नीचे पकड़ा, ऐसे। हाँ। आधा तू पकड़ ले रहबू, आधा हम पकड़। बतावा, सरवा का गेल हम खाए बनाए नहाए भए। अभी होता कि ओथा का करी, एकर पापो वही घरवा में गल हन घुसुरा। का करत है हो? ए, ई मनई जवन बा ना। का हो? हाँ? यहाँ बैठा है, पर है, पर। अरे बैठल ही हूँ, का भल हो? और बतावा। का घरवा में घुसुरल है दिनों रात? देखा था सबका था धाने में खाद छिटाता, भगवान बरस दे बायन। हाँ, बरसलत बान का भल? अब खाद लिया तब छिटब कि चली हम दूसरे के देख के अपन जौन हो लीलार फोरी? नाही, जैसे एकदम रेड़ा पे धान भयल बाटे, लिया के ओथा कर देता, छीट देता खाद, त अपना धान पान फूट जाता है। कम से कम सबके संगमा हो जाता, एक आध दुई पानी लेता, हो जात धान। अब भगवान देखाता है, सब बरसे ना। और जौन खदिया में तो पैसवा रख ले रहे हो कि खर्चा कर देलू? ई ना जान, ई कैसन गल दोदल हो? ई ना तोहा हम देले ना रहे, जब बनियवा के बुलाए के हम अथवा बेचे गेहुआ, गेहुआ चौरा बेचे, हाँ। त साव के कि हला साव हला या सौआ के जे बोला, साव के बोलाए रहे। हाँ, हाँ, जाना भुला गेला का? का लाल तो ले गेल तो गेहुआ चौरा तो का करी हम, हमें पैसा थोड़ी दे लालू तू। ई ना जब साव के बोलाए के हम तोहा पूछा देब कि देखा साव ना तू देले रहला कि ना देले रहला। अरे तो हम खाई गए पैसवा। तो तू साव जब तोहा देहले हन, तो तू हमें देहला, तो फिर जब बजरिया जाए लगला, हमका हाला खादी के ले आवा था। चला ठीक है, जब देहले होबू तो पैंटवा में होई और कहाँ जाई? ई ना हम जानत है पैंटवा में ना होई। हाँ। ई चालू है ना, एसआईपी चालू है तो भाई ओके चाही ना। अरे कभी कदार कौनो दोस्त यार मिल जालन, थोड़ बहुत पी लेला कि रोज तोहरी की ना जौन हो, तू हमें पैसा देत हो तू। हाँ, बड़ा धन्ना सेठ के बिटिया भइल हो। चुप रहा, हमका पैसा दे, पैसा तो हमारा कमाई से लेत है। अरे और का लेत है? यार, तई 100-50 देहले जाल करा। अरे, करे लाज ना लगत कि चुल्लू भर पानी में डूब के मर के मेहरी कमाई खाबा तू? का दिन मेहरी कमाई खाए के रहबा तू? कौनो जनम में भरबा? हम जात है पैसा कमाए लेब, ओकर तू टेंशन मत ला। और ई बतावा, कहाँ जात हो तू इतना सज बज के? कत्ता ना जाते हो, देखा हो, सीमा दीदी जात हैं बुलाई का। कहाँ जात है? ए दीदी, हे। का हो? अरे यहाँ आवा, कहाँ जात हऊ? आवत हई हो। आवत तो बाइन बेचारा, देखा, एक्का आखर बोलेले बेचारी आवत है। ई ना हाँ, सुन लेला, गाँव पुर के भौजाई है। का हो? पैसा बड़ा देवरवा के लेके चिपकल हो, दुपहरिया, दुपहरिया। अरे बहनी। का हो? आजकल बड़ा झलकावत है ललकी साड़ी पहन के। ललकी साड़ी का करी, देवरन के देख देख तरसावत है कि मत देवरा कुल तरसा देख देख के हमके। एक चीज है भौजी। का हो? गांव देश का कुल भौजाई बदल गई, लेकिन हमारी भौजी इतना प्रेम से बोले ना। अरे, इज्जतदारे घरे कहाँ है? हंसी मजाक कर दे, तबो बुरा ना माने। सुना, इज्जतदारे घरे कहाँ है? बुरा मानी भैया का प्रसादी है कि हमार सब ले ले, का दिक्कत है? का? आ? का प्रसादी रख ले? अरे, जैसे हमार बोलिया चलवा। अच्छा, हम कहे कौनो कथा वथा सुन लू हो का? नहीं, आ कथा सथा का सुना जाबा? हमरे घरवा हमार बुढ़िया खुद रोज कथा सुनावाला। अरे भाई, जब के हमार बुढ़िया हरामी है। अरे, करे के बात है, बूढ़ पुरनिया है, उनका दिमाग ना चलत। के घसी कहत रहली है ना? हाँ, चुप, चुप रहा, चुप रहा, चुप रहा। ए, जान था इनसे कौनो बात पचत ना, जेहन गाँव, अक्खा गाँव भर बात है, तू जा यहाँ से। जा, जाई? मेहरारू का बात सुनत है, जा। अरे, जा, उ सुनत बस हुआन का हो? चलत है। और तई से एके समझा बुझा दे तू, तई से। काहे तो ना अच्छा। कुछ देला होला का? दे, अब अरे, बता, संझा तनी से 100-50 ग्राम मार लेला, देखे छरछरी बरल। अरे भैया, जब 100-50 ग्राम मारे के बा, तो उनका खोआ सझवा के दुपहरे ना पिए के, और सबेरे ही पी लेल कर सुत उठल है। रात के जान था जोर ना लगे। रात के जोर ना लगे। नहीं। ए बहनी, का हो, अपने मेहरुआ खुश ना रखला का बउरहा? अरे का भौजी? हो गई बात, कहाँ से इज्जत ए ना कही ना, तई से हमार हाथ गोड़ दबा देल करा, हाँ। और तब हमार हाथ गोड़ काम करी। तो ना दबावनी का? कहाँ दबावली? तनी सोहरा देल करा हाथ गोड़। बहनी का ना सोहराई? काहे हमरे हाथ में दमा ना हो, का कहे दम लगबा ना करत हाथ से हमरे। तो तनी माल उल खियावल करा, तब दम माल का खियावे नहीं सहारे तम जा, जा ना, हमरे रह ना जाता। ए, गेहूं चाउर किसान भगावा यार, जल्दी ओका हम भगावत है, कहत रहलिए ना। रुकल, चुप रहा, नहीं जाई जूता लेस दे सबसे। जा हो, देखावा, देखा। चला, अच्छा, ठीक है। ननका का पिसान लगाए हो का? का कहत हो कैसे तू दीदी? अपने दिमिया के चुगला कहत हो? चुगला करे ना का? चुगलखोर हा। हाँ। और जौन हमार बुढ़िया बा ना, हाँ। बुढ़िया से जाई अपने महतरिया से लेस आई। अच्छा। बनाए के खियाइबो करब, बड़की अलगाए देहेस ना। बड़की अलग हो गई? तब का? का करबो, ई राजगाद है बनी, बलकुन अलग रहे, छोटा परिवार सुखी परिवार रहा। तब का? अपन बहिनी जब से अलगाल बाई, तब से अपना सुकून से तो खात बो। वह ना, नहीं, रोज ये भगवान के दया से या एक आवास पाई गल रहे, जना बनवा लिए बहिनी। अब ये बताई, हम लिखा काम बदे जात रहे, देखे तारे मेरा ना उस मटिया को जाए बताओ, का बात है? गीता में ना चल तू, लौकी नेनुआ खूब फरल हउआ। हाँ। चल तू ना, एक अखी लहा लेवल जा। रानी मोरी, चार दिन तरकारी चली घरे में, पैसा बची। अरे, उ कहाँ गइल ह? का जानी कहाँ गइल ह? हाँ? घरे ना हो। सबेरही देखे झोला झक्कड़ लेके हरा जात रहल बाजार। हमरा लगता बिटिया के यहाँ गइल ह। हाँ? तो कौन ले लू घरे, चल गुजरी रोज जालन नहीं घरे, बिटिया के यहाँ। चला अच्छा दीदी, चलत है। ये जिन कहो कि बराबर पहले तोड़ लिया जाए, बराबर बांट लिया जाए। तो देखा, तोड़ के एक जगह गोलियावल जाए, एक तू, एक हम, एक तू, एक हम, दू ठे तू, तीन ठे हम। चलो ठीक है। ठीक है ना? दू ठे हम, तीन ठे तू। नहीं, जैसे मतलब कहा में गड़बड़ा गई है। देखा, एक मरद, एक मरद। देखा भा, तो जे छोट रही, तो तू मतलब कि जे बड़का लेई, तो एक लेई, जे छोटका लेई, तो दू ठे रही। चलो ठीक। एक बराबर तो कुल रही नहीं। चलो दीदी, तोहू चोर, देखा ना, सुना पहले। हाँ। यहाँ से चलबू ना, हाँ। यहाँ से चलबू तो हर राजेश वाजेश खड़ा रहलन, संतोष संतोष खड़ा रहलन, सब देख ले। तो चला खेतवा में से यहाँ से चलबू ना, ऐसे ऐसे चलबू ना, तो यहाँ से के ना दिखी। अरे जौन का गलम, चला, चल, चला, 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 अरे वो देख रही है। गीता का आदमिया घर में रहलन हन त ना। वो का उखाड़ी बुढ़वा को, बुढ़वा उखाड़ी ना पावला कुछ, चला। हाँ। बुढ़वा के लौखर ना ऐसे ऐसे टोला। अरे उनका कुछ होबे ना करे, तब गीता छपिया ली है। तब गीता छपियाबो करत है। दीदी, हमार जियरा डेरात जानू। तोहार जियरा ऐसे डेरा, जब खाए को ना जियरा डेरा। चला आवा। जानू, देखल करा पिछमन बुढ़वा नहीं आवत हो। बुढ़वा तो, बुढ़वा पागल है जानू, हमारा दुनिया कहत रहना। पागल तोहार दुनिया, बुढ़वा 10 ठे लड़का पैदा कर दिले, पागल ये बहनी गीता तो बड़ी भाजी बोए हैं हो। नजराए मत रे। जानू, हमरे इधरिया लगा था गीता कतौ हम लुकल ना हो। नाही कि गीता मीता एमा लुकत नहीं, गइल झोला लेके नहीं गइल बिटिया के आगे तो का आइलो बिटिया के। अरे कहाँ फरल है रे? कहो हमें का मालूम, तोहई कहलू एतना एतना कोहड़ा फरल है, लौकी फरल है। घर देख देख के गले देखुआ। अरे हाँ यार दीदी, अरे हे देखा हो, सच्चा इतना बड़ा लौकी फरल हो। हाँ, तोड़ देख भा, आधा हम ले। आधा लगलू कि चाहिन करे। देख तो मूड़े वर का ताले है, गाड़ी वर का हम लेब। नाही, हम गाड़ी वर के ना लेब। नाही तो हम मूड़े वर का लेब। नाही, हम गाड़ी वर के ना लेब, हम मूड़े गाड़ी वर का लेब। हम मूड़े वर के लेब, तू गाड़ी वर के लेब। हाँ, नीचे तू ले लो, ऊपर का हम लेब। नाही तो हम नीचे का लेब, तू ऊपर का ले। चला, बिल्कुल ठीक है। नाही तो हम लमका लेब, तू गोलका ले। नाही, हम गोलका ले, कोहड़ा खा ले, हमार पेट झराला। हम कोहड़ा खाई तो हमार बवासीर होला। नाही, कोहड़ा नहीं, हम ना खाब, हम तो ऐसन करा, का? जानत हो? हाँ। वो निहार निहार देखा, वो तो गइल ना, बिटिया के यहाँ बतावत रहू ना। तो ही देख ना, देख। हाँ? तब तो मोट कही तो जहाँ जेबी तहाँ ई पेड़वा सड़ा टूट जाई। हम जाब तो कुल ओई में छुप जा। ये बहनी, लौकी में लौकी का यार, सरपुतिया अरपुतिया बड़ा बोए हवो, देखा ओही में, एकरे तनी पियास दौड़ल हो कि ओथा। अरे हम झौआ लेके आइले, झौआ उधर रखले हई। हाँ? हाँ। बतावा, ए मस्त रोक दहो, आवत है। ए बहिनी, का? सुना पहिले, तू तो किचाहिन कर लेलू तो यहाँ तोर ऐसे पास हम ले लूँ, तू ले, तू ही लमका लमका ले लूँ, मैं चुप रहा यार, का गिरा, अब केहू देखी त का कही? क्यों ना कही? सुना, हाँ, ये तोड़त है, लो। हाँ, तो। तोड़त है, ए दीदी, तू तोड़ा रहे, तू गरियाई, कुल हमहीं के लगी। ए बाप, तो तोड़, तोरे बिटिया उठवा ना, सुना, बेटवा है। ऐसन करा, हाँ। काहे के हमरे ना हन बहिनी, ऐसे काहे कहत हाँ, तो हो? तोरे बिटिया है। सुना, ऐसे नीचवा पकड़ा, ऐसे। हाँ। आधा तू पकड़ ले रहबू, आधा हम पकड़ ले रहबू, तो तोहू गरिया लगी, हमहू गरिया लगी। अरे, जानलू? हम ना पकड़। जा, जा, चलो, चली घरे तब। तोहे के चाहला खाए बदे, हम कम चाहला। तू लोग के हम ले आए हैं। अच्छा, अच्छा, तोड़, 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 हम देख, चलो, चलो, गाड़ी पड़ी तो हम आई के, हम ना, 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 ला, ला, पकड़ा, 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 पकड़ा। ला, आधा तू पकड़ लो, आधा हम। अरे मोरी माँ दीदी, टूट गया, टूट गया, टूट गया। अरे हे रे, कवन हा लौकिया तोड़त रे? आय, कवन, कवन है रे? कौने घरे का है रे? कवन, कवन है रे? तनी हरियम का करे है? कहाँ का है रे? अरे, ई तो कैसे? पकड़वा देलू ना, पकड़वा देलू ना। सही चिल्लात रही रे। अरे, तनी हरिया चेहरा दिखाओ रे। अरे अम्मा, कुछ नहीं। अरे अम्मा, आ गइल का हो? अरे, को है रे, बिटिया? तू ये हमार दू ठे लौकी रहा, रहा। कहाँ ये हमार? अरे, हमारी बहिनी। तनी, कुछ पेटवा में बागर लाड़चू यही भाई, राड़ मार ना सकत हो, हमरा बिटिया पतोहन से। अरे, देखा ना हो। ओ राड़ो। तोहर बिटिया पतोह ना देती, हमने सोचे चोरिया कर ले। अरे, भाई, हमार बिटिया पतोह राजा है, जब मांग लेला खातिर ना भोसड़ी दे देली सबके। घर में कौनी है हमार बिटिया पतोह? तोरे से मांगे हैं, कहत का है कि हमें घर का मालकिन ना है। ना है, हमारे बुढ़िया से जमा तो अच्छा, हमसे मांग लो, जब तोर लुआ तू। ए, अम्मा, गलत झोला लेके चल जा, बिटिया के तरफ तो ये कर। अरे, हम का बताई बहिनी, ई लौकी हम धरे रहे हैं, आ? ई लम्बी तम्बी लौकी रहल, कुछ काम के चीज रहल है, ई तोड़ के का करबू? नाई, अरे नाई, अम्मा, जब अरे, बहिनी, मार देने ही हो। हाँ? अरे, इतना लम्बा लौकी हमार इतनी बढ़िया आए, नरम नरम कहे रहे कि खूब अरे मामा, एक से दे द लौकिया, जानत हौ, पेटवा से बा। दे द ना, ए बहिनी, देखे लौकी बुद्धू केतना झूठ बोले खोत है, जानू। वही तो कहत है ला। अच्छा, ला राड़ के बिटिया। और सुना। ए अम्मा, देवा को दे द मोर अम्मा। का दे जाई रे? बतावा। लौकिया दे जाई? हाँ। हाँ। तब तो बड़ा मजा काटत रहलू, अलगाते भरे में छुछुआए लगलू गल्ली गल्ली। ए अम्मा, है, देखा है, हमके ना, हम आवत ना रहे हैं, हमें ये लेके आई, जनलू? के लेके? तहार हम डेढ़ी ना डांटत रहे। बहिनी, हमके के लगावत बा? भतार चोदी। अच्छा, अम्मा, इहे तोड़त रहो, हम लगावत, देखा तो हम तो खड़ी रहली है। आ, तू ही तो लिया कहलू, देखा तो ही आगे, आगे मत चोद। काहे चोखा तो, ओइसे कहता तहार चोखवाइबू ना। अब गुजरी नहीं। अरे, तोहरा ना चोखा के मारी ना हो। बड़ा हम सोचे तोहरा चोचोदाई हम निकाली। उन घरे हन। के? उन घरे हन। ये मेहरी के छोड़े है चोचोदाई करे बदे के? हाँ। हाँ? समझ में आई इनके। ये चोचोदाई करलू तू, हैं? लौकी तोड़, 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 तोड़। ए अम्मा, दे दा। हैं? अरे, बोला, मैं थोड़ा दिन में आवत, थोड़ा दिन में आवत है। बोला। अरे, ये बता। आ, ये चोचोदाई करे बदे भेजले है। ओ माँ, ए माँ। हाँ? तो ये तोहार लौकिया के तोड़ले से? ये तोड़ ले, ये। ये तोड़ ली। अच्छा, भौजी, आधा हम पकड़ रहे ना, आधा हम पकड़ रहे। कहली हुआ कि जात है हम, कौनो बात है तो तू उठा जा। हम ना कार मेहर भगवान भैया, ये नहीं, मकरी चला। अच्छा, ये लौकी रहला ना, लौकी रहला। लौकी हम हमार कुल तोड़, तोड़, अरे, अरे, हट जाइए, तो ही हाँ, ए, ए, तोहां तो इतनी मार मारम ना, देख कमाई, तू हमारी इज्जत डुबावे आइल हो। तो का इज्जत है? तो बड़ा मजा रहा। अब लगाते भाई, ए मामा, जाए, ए मामा, जाए तो गलती हो गई। ए मामा, गलती हो गई, लेकिन आज के बाद हाँ, आज के बाद बना दे, हम बिना हमारे ऑर्डर से धीरे धीरे, धीरे धीरे बोला, तब सुनी का। सुन के का करे, रात तोरे लाज रहल, तू मारे हो, तू ये का बेइज्जती होई ना, बेइज्जती बेइज्जती होई तो का करे आइलू? का करे? तोरे ना तनका बुद्धि रहल। गाड़ पकड़वा दे। हाँ? ए, नहीं पकड़वा दे ये चिल्लात रही, नहीं जो हम ना कहत रही हैं। हम नहीं, हैं? अरे हम आधा ले हम तो कहे कि गाँव का बहुत सबसे बढ़िया है। ई हाँ, बोले के ए, अम्मा दे ना। अच्छा, चला, ठीक है। तोहरे नाते हम दे देते लोग। दे दे मामा, जा दे। ला। ए, देखा, 4 महीना का लड़का है पेटवा में, लेकिन ये खाने मांगत है। अच्छा, चाची, हम दे ना देंगे। चला, फाड़ देंगे। आधा रात में ले तो दोनों जनी। अरे, तो तोहर देंगे। हाँ। अरे, एक कटोरी में पहुंचा दे है। अरे, हम तो सही बहनी, तू जा लेके। अरे, हे, बड़ा नगद है हो। नगद है, तो चोरी, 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 हमारी बात को फाटी जाए। हाँ, हाँ, हाँ। जा, हम तोरे मेरे के आज के बाद कभो नहीं आई। बस, लगाई गई लो। हेलो, ले, ले जा। हैं? आइल है उ जौन है। चोखा गली, गली। अरे, वह हरामी लिया के आई लेके। तब तो एक में रहो। हैं? अरे, बाहर लिया के दे दो, हल्ला जिन करा ना, यहाँ पे सीमा पूजा आइल है, चोरी कर जानो। चला, अच्छा, चला। छी, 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 सब तो अरवा बिरवा तोरा चोरावा, चटनी और राड़ो, आज के बाद आऊ जी। ना, ए मामा, चला, अच्छा, तू जा, मामा, हम बतिया क्या होती, जा। जा, राड़ी, हाँ, तो भाग। ए मामा, गरियाबू तो ना, ना। नहीं, ना करिए, जा। हे हो। तोहार जौन आदत ना सही है ना, तो आदत हम सुधार देब। ए बाबा, जाए दे, देखा, गलती कइ देहलस, मेहरारू रहल है, ओकर जीभ हम कहते भाई के मांग ले लो तो एक चार हाथे के जीभ, चार हाथे के जीभ कइ लिया बाइन। इनके सबके बुद्धि ना। हम कहते मांगे खाए ले होती। हम दे ही दे, हमरे भूखा दुखावलन हम दे दे। इतना सर सामान तोरे आम, महुआ, कटहर, का का रहल, कुल दुनिया खइलेस। ओइसे वो मांग ले ले। वो मांग ले ले तू। अब तू पता न कैसे हाथ ऊपर के कर, हमार कुल अरवा बिरवा झुराई जाए के रही। नहीं, नहीं, बात तो सही कहते हो कि पता नहीं नहाइले हैं कि नहीं। चला भाई, नहीं, चला, आवा, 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 तोहर हरियर ढकाई दी तो, हाँ। अरे, बड़ा काई हो, जाना खनी कैसे आइली ना, यार।